अरे भाई, आज ललका बैठी हैं खाना बनावे, चाय बनावे, तब तो दादा आज बड़ा स्वादिष्ट खाना बनी है, वहाँ त अंगुरी चाटब अंगुरी। जा जीजी, तू जस बाटे है, नाहीं तो मने दादा तुमसे नीक खाना किया बनाए पाई है? आ नाई ललकी, सही में कहत है, जाने भगवान ते खाना बनावत है ना, त राम जाने ये जू कहत थरिया वरिया काट काट खाई ली। ये ललकी देखना, ये गोभिया धरा बा, दूनी मिलके पकौड़ी बना ढार बहिनी, खूब चुटुक के। राम जाने हमार बहुते जीव कहत रहा गोभी पकौड़ी खाए के। आ काहे नाई बड़की जिज्जी, जरूर बना दियब, लेकिन बूढ़ा से पहले चला पूछ लियो, ना तो मरिहैं बूढ़ा पूरा उतल पतल के ठन यहाँ, जनबे करत तू बूढ़न चौक कवन मेरे के बाटी। हाँ रे, चल, चल, पूछ ले कुल मिला, चल। अम्मा रे, एक महीना में देख 55,000 रुपया कमान है, तो 50,000 तोका दे देत है और 5,000 हम ले लेते अपने खर्चा पानी के। देखो बनवारी बेटवा, दुई पैसा का कमात है तो आग ना मुत, हाँ, आग ना मुत, अरे मनई रहा मनई में। 5,000 खर्चा के लेत है, मने कवन खर्चा लागत है, आय? मनई 100, 500, 1000 लेता खर्चा का है, और तू 5-5 हजार खर्चा के लेत है। 5,000 नहीं, 500 ले, 4,500 हमें दे हल्ला कर। अरे अम्मा, रहे दे, अकेल चकेल थोड़ी ना है, मेहरारू लड़का वाला है, तो कब्बो लड़का कुछ घटा रहा था, कब्बो हमार, कब्बो हमरे मेहरारुआ कुछ घटा रहा था। तो अम्मा रे, बार बार मांगत ठीक नाहीं लागत ना कि अम्मा 1000 रुपया दे दे, अम्मा 500 रुपया दे दे, अम्मा 50 रुपया दे दे। तो अम्मा रे, 4-5 हजार हमरो लगा रहे दे रुपया बा। बड़की जिज्जी, ही वजह से आवाज आवत है, या घर पुन्ना घर पर से लागत है, बड़े जने बूढ़ा ही बैठा है। हाँ, तब चल बहिनी, चल। सीधा कायदे से हेरन दिया थे पैसा कि नाहीं, दहिजरा के पुतौ, हम जानी था, हमने तोहर खर्च कवन लागत है। अरे वही मोटकी में, वही मोटकी में, मोटकी के पेलावे में तोहर पैसा कुल उड़त है ना, चौट हो, चाउमीन हो, गोलगप्पा हो, बर्गर हो, हैं? वही में ना, वही में दहिजरा के पुतौ कुल खर्च करत है, ओका पेलावे में। तू जब मोटकी निकला तो बहरवा ना, तो गौवा वाले हंसल ही हंसल, हाँ, लागत है ना कि देवर, देवर भौजाई हो, देवर। हाय रे मोरी मैया रे, हाय रे दादा, ई का कहत बाटी बूढ़ा, हमार पियला घुरम निहारत बाटी। कवन चीज हमार मर्दा चिप्पे चोरी लात बा, हमें पेलात हुरात बा, हम फैली जात बाटी। अरे अम्मा, रोज थोड़ी ना लाई था मोटकी खरीदे चाट, चाउमीन, गोलगप्पा, बर्गर, पिज्जा। महीनवा में या हफ्ता में, पंद्रहिया में कह देता तो ले आई थे। मेहरारून के जनबे करत हू, चाट हो, चाउमीन हो, गोलगप्पा हो, केतना नीक लागत है। अरे अम्मा, मोटापा के कवन बात बा, उ तो ऐसे हइये बाटे। अब चार दिन नाई खाई तब इसलिए तो हवा पी ली तब मोटाई जाई। अम्मा, ऐसे ना बोले। काहे का मोटकी भैंसिया धौलखवा खियाए देहे बा हमरे बेटउआ के, काहे का कहि के कि एक्को लफ्ज, एक्को लफ्ज अगर ओकरे तरफ से सुन लिए, काहे का घोर के पियाए देहे बाटे। अम्मा, ते अब ज्यादा बोलत है, ऐसे ना बोल अम्मा। अब मेहरारू हमार हुआ तो खाए पिए के मांगत है तो हम ना दी? अब यही के भाई भतीजा हमें दे के टेम्पू दीन है तो इस कमात है, रोजगार हमार चलत बाटे, तो उ मांगी तो हम ना देबे अम्मा? आखिर में उही के तो बलबूते हम कमात है यहाँ, उही के तो बलबूते। तो अम्मा, उही के बलबूते हम कमाए के तुहें हर महीना 50,000 दीत है अम्मा हो, उ मांग लीस तो ओका नाई देबे, इहो तो नाई ठीक है। हाँ, करो, करो गुलामी अपने मेहरी के करो, जरूरी बाटे, हाँ, गुलामी करो दहिजरा के पुतऊ। हाँ, मेहरारू के आगे झुक गए बाटे, झुक, हाँ, जोरू के गुलाम है गए बाटे, हाँ, जोन मेहरारू कही तवन करो दहिजरा के पुतऊ। जवन कही तवन करो, ठीक बा, बिहान के कही कि बुढ़ंचा का पैसवा ना दियो, हाँ, तो पैसवा ना देवा दहिजरा के पुतऊ। देखत बाटू बड़की जीजी, बूढ़ा टूढ़ा के केतना चाहत बाटी तोहरे खिलाफ बड़े जने के। मने न कभो रोकू, न कभो छेकू, वो देखत हो कवन में लगावत है आरोप तोहरे ऊपर। मने एक एक रुपया बूढ़ा कुल बटोर के छीन के धई लेत ही आए। मने उठा उठा कुल पैसा अपने बिटियन के देत है, वही पैसा से जेवर गहना बनवा के देत है। और हमरे सब कुछ नाई बोलत है जीजी। हाँ हो देखन, हाँ देखो ई हमार तो कुल बतिया सुन के ना ऐसन लागत बा कि अब धरतिया फाटी, हम वहीं समाए जाबे। यकीने नाई होत बाटे कि बूढ़ा बोलत है हमरे सबके सामने म्याऊं म्याऊं बोलिए। और देखो बूढ़ा के, देखो बूढ़ा के कैसे बेटा के भड़कावत है। मने पैसा कौड़ी कुल एक एक रुपया गिन के दे देथिन बूढ़ा के, और हमार झिनकुक के बप्पा 4-5 हजार रुपया रख लीन अपने खर्चा पानी के, तो देखो बूढ़ा कैसे फाटत बाटे। अरे बड़की जिज्जी, बड़े जने के ना होशियारी लगावे चाही, होशियारी। जब जाना थी बूढ़ा कुल कमाइया धइले थी, त बड़े जने के उतने पैसवा देवे चाही, पहले अपन खर्चवा निकाल लिए, तब दे दिए। कदे अम्मा हो, अब की इतना ही पाइन है, 50,000, 55,000, 40,000 कमात हैं, तो जरूरे बाटे पूरा बताएब। अरे 10-5 हजार कमे कह के बतावे के चाही। मने ओनहु तो खर्चा पानी लागी, शादीशुदा है ना, का कुआरा है ना हमार बड़े जने, जो उनके खर्चा पानी नाई लागी। इहे कुल हुसियरिया नाई आवत है ललका, इहे कुल हुसियरिया। अगर दूसर कौनो मेहरारू हुअत ना, तो जितना हमार मर्दा कमात बाटे ना, आधा बतावत, आधा हजम कइ लियत। लेकिन हमरे अंदर ई कुल आदत नाई बाटे, वही के तो फायदा उठावत बाटे ई बुढ़ंचा। आ झूठे झूठे देखो कैसे इल्जाम लगावत है, मने हम घोर के का पिया देन है झिनकुआ के बापा का है। अरे हमारे जीजी, हमरे साथ जितना सीधापन करे थे ना, उतने बूढ़ा वही के फायदा उठावत बाटी। हाँ, इतना बोले के बावजूद भी नाई पैसवा देत बाटे। ला रे, ला पैसवा, ला 500 रख ले, 4,000, 4,500 दे हमें, ला, ये ला। इतना खर्चवा हियाँ भय बाटे न। अच्छा या अम्मा, 5000 नाहीं तो 3000 रुपया लइ लेवे दे अम्मा, 3000 रुपया लइ लेवे दे। माने हमरो तो मन कहत ह, हमरे मेहरारू बाटे, अपने मेहरारू के घुमाई टहराई, पार्क वार्क में लइ जाई अम्मा रे, होटल वोटल पर डिनर कराई। अम्मा हो, ऊ खुश रही ना, घर के लक्ष्मी खुश रहिहैं ना, तो पैसा बहुत अम्मा आई जाई अम्मा रे। हाँ, यही नाते कहत ही अम्मा, नाहीं ढेर तो 3000 दे दे अम्मा। कहत ही अब पैसवा नाहीं देबा ना, तब अब कुल पैसवा खींच लाइब, हाँ, खींच लेब, हाँ। जौन 1500 देत रहे ना, उहो नाहीं देब। मेहरारू के घुमइहें टहरइहें दहिजरे के पुतऊ। माई मांगत आटे, माई के नाहीं दे पावत है, हाँ। अरे मेहरारुआ के मेहररुआ खुश करिहें दहिजरे के पुतऊ निभौरा गाड़ू। ला, यह ला पैसा, यह ला। ठीक है अम्मा, जब नाहीं मनबू तो ला 1000 रुपया ले लीते। हले अम्मा पैसवा, का करब? अरे बड़की जिज्जी, कुछ बोलतू नाहीं हो, देखो कस बड़े जने पैसवा दे दिए कहे ना, एनहू बहुत भोला बाटे बड़ा जने। हे झिनकुआ के बप्पा, हे दिहा ना, दिहा ना बूढ़ा टूढ़ा का पैसा, हाँ, माने 5000 तो लेत बाटे कि कौनो 10-20 हजार लेत बाटे, हाँ, दिहा ना पैसवा। अरे कौनो जुआ जुआरी तो ना खेले जात है, और खात पियत है, अपने लड़का बच्चा मेहरारू में खर्च करत है, अपने परिवार में आए कि जुआ जुआरी खेले जात है। दिहा ना बूढ़ा का पैसा, जितना ले है उतना लिहे रहे हो। आई गयो माई, आई गयो, बेटवा घोर के काइन का पियाए देहे बाटू, अब आऊ हमरे सामने ओका चढ़ावे माई हमार। तू किए हो बोले वाली है, किए हो? हमार बेटवा हो, हम जवन कहब तवन करी, ठीक बाटे? अम्मा हो, जरूरी नाहीं बाटे कि कुल बतिया मैया के माने है, हमहू कुछ होई, हाँ, हम उनके मेहरी होई, मेहरी। माने इतना कमात हन कुल ला ला तुहे देत हन, अगर वही में से 4-5 हजार लइ लिहिन 100-50, हाँ, तो का इतना चिल्लात बाटू है बूढ़ा? तुहे खुदे चाहे सोचे के चाही कि ओकरे मेहरारू लड़का हइन, खर्चा पानी लगी तो ला हमहीं दे दिया और, हाँ? मने तू लेबू कि देबू है अपने बेटवा के? और झूठे झूठे इल्जाम लगात है कि घोर के पियाए देहे बाटे हमरे बेटवा के, घोर के पियाए देहे बाटे हमरे बेटवा के। अरे का घोर के पियाए है बूढ़ा, यहाँ का घोर के पियाए है, का देखे है उ? उ तो तहीं जनबे ना रे मोटकी, का घोर के पियाए है, जवन कहत है तवन करत है, बैठे कहत है तो बैठत बा, उठे कहत है उठत है बा, हगत कहत है तो हगत बाटे। खबरदार बूढ़ा, एकरे आगे एक लफ्ज न बोलू ना, त आज लट्ठे के लट्ठा होई बूढ़ा। खबरदार, बोलू भन ना ज्यादा। बूढ़ा, आज जवन बोलू तवन बोलू, आज के बाद बोलू भन ना। पूछ ले, पूछ ले झिनकुआ के बप्पा से का मने घोर घोर पियाए दे, पूछ ले। झिनकुआ के बप्पा हो, जौन पैसा निकाले है अलगट्टे 4-5 हजार, ओका रख ले। हाँ, दिहो ना बूढ़ा का। और हमरा सबका कुछ चोट चटकार खाए के मन कहत बा, एक हफ्ता ले होइगा खाए नाई, तो जा बाजार कुछ ले आओ, पनीर वनीर या कुछ भी लइके आ झिनकू के बप्पा, आज बना के उहे खाब हमरे सब चटकुआ रे। मुँह बाटे पनीर मशरूम खाए खरते रे, बहुत खाऊ, कुल कुल नाई बनी घरवा में, हाँ, वो चटनी पीस पीस सब खाई। झिनकू के बप्पा चला हो बजरिया, जा लइके आ, मशरूम ले आ, चाहे मटर पनीर या चाहे मीट मच्छी, जा कुछ भी ले आ हमारे झिनकू के बप्पा जा। हाँ चल मोटकी चल।